आओ ससुर, गिर जात बार बार। भैया, ट्रेनिया में कितने समय है भाई? बस 10 मिनट में आवती है। भैया, हमार बैगवा लेते, हम टिकट वाला ली, बाहर दौड़े में बहुत गिर जात है। अरे, मैं काफी भैया, ट्रेनिया कितनी देर में आई? अरे यार, आई 10-5 मिनट में। का हो यार, हम बताई ओके ट्रेनिया। काहे बहुत परेशान है? लागत है परेशान है बहुत। यार भैया, का बताइए भाई, ट्रेनिया से हम उतरा है। हाँ। हमारे के ऊपर से मार ली जेबिया से। हाँ। अब ससुर के हमका घरे जाए का बनारस। तो संभाल के चला करा ना। अब भैया, हम रहिया हम का जाने, हम भाई सोए से आए गवा का बा, हमारे के लेके परसिया चला गया। हाँ। अब ये बैगिया है, एक सोचे तैने का बेच दी, तो हमको भाड़ा मिल जाए, चला जाए घरे अपने। ये का बेचैया का? हाँ भैया। कितना मांगत है के? भैया, ये अब कल यहाँ 1200 बिटिया तैं ले रही है। हाँ। तो ये सोचे तैं कुछ दे दिए तो हम चला जाए तो यार घरे अपने, नहीं ठंडी में कहाँ रहा। बैग तो यार ठीक है, हमहू के जरूरत तो रही। तो कितने में देबा यह का? भैया हो, 1200 खरीदे हैं, अब 500 मिल जाए, 500 में भाड़ा लागे, हम चला जाए अपने घरे। बैग तो यार बढ़िया है 500 के। तो चला ठीक है, हम तुम्हें 500 दिया तही ना, कोनो बात नहीं। दे दिया भैया, चला जाई, जाई टिकट ले ली, चला जाई भैया। ले। भैया, भगवान तो भला करे। ठीक, ठीक। हेलो, अरे सुनतिया, अरे कहते ही वो बैग हम ले ले ही न, अच्छा, वो बैग लिहू ना, ठीक है? हाँ, बैग बहुत बढ़िया मिल गया है। ठीक है, हम आवत ही, गाड़ी आवती है, बहन मिलते ही ना। भैया, बैग, बैग दिया, हम जाइए। कहाँ बैगिया, कहाँ? का भा? बैग हमारी है ना। अरे बैगिया हमारे, मजाक न करे, हमार ट्रेन छूट अरे बहन, हम 500 के खरीदे नहीं का की? अरे, ये हम तोहार कौन सामान है? अरे हम 500 के खरीदी ना बहन। प्रूफ आया हम तोहार। तोहार है कुछ? हाँ, हमार मोबाइल रखिया, मैं जल्दी करा भैया, हमार मजाक के यार, समझ नहीं सके, वो कब जो ना कहाँ है, कहाँ है? खोला, लड़का जो खोला। देख के कितना अच्छा गिदहरा रहा यार, तू परेशान है, बस ट्रेन छूट जाए, के आता है? ई तोहार मोबाइल हो बताओ, या देखा, लॉक खुल गा। हाँ, एकदम चोट्टे का, यहो स्टेशन पर चोर कतई हुए लाग। ये थी तेरी